नद्दी गाड़ू आज सबेरे में मार के पता न कहाँ गए हैं न, चलत है माई किहाँ जुआन मान करब। नद्दी गाड़ू जब अइहैं कतौ से बनाई खाई खोई तब उनके समझ में आई मारे हैं न। चलत है नैहरे माई किहाँ, 4-6 दिन बनाई खाई खोई तब ओकरे समझ में आई। अच्छा भौजाई बा, उहो पता न कैसन बा, चलत है देखा का होत है। गुस्साइ जात है, पैसो ऐसो ना ले, पैसा ले होई तो मिठाई लाई लेती ही से माई बिना। अब इहे से उतर ले, रास्ता बड़ा खराब बा न, माई हमार कही बिटिया साइकिल चलाई लेके आवत बा, एक हमार नतनी ला देबा उनके। आई गे माई घर, ओ देख बहिनी नानी के घरे आई गे। नानी के जा गोड़ धइले, नानी गोड़ धइले बहिनी, नानी गोड़ धइले। अरे मोरे मामा। चुप रहो बिटिया, चुप रहो। आखिर कुछ बताइबी हाल चाल? और मम्मी कैसे हऊ? हम तो ठीक ही है, तू कैसे हऊ बिटिया? नदिया गाड़ा पी पी रोज मारत ह माई। काहे के बहिनी, तू कौन कुछ ना, बनाई खियाई था, कुल काम करी था, तबहु मारत है। अच्छा चुप रहा बिटिया, चुप रहा। ओसे हम पूछब न आइब त। अरे मम्मी रे, भोर में मार के भाग बा पता न कहाँ। दूध उध लिया के पैसा देवे के रहा दूधे के, भाग बा, पैसा वैसा ना रहा, बिटिया लिया के चली आए। हम कहे चल बहिनी नानी किहाँ। अरे मोरे बाप रे बाप, ओकरे घरे बिदाई न करब बिटिया हम, ओकरे घरे बिदाई न करब बिटिया हम। अरे माई छोड़ा हटावा, जवन भय भय, अब तो हम यहीं रहब। सोचत है एक आध महीना बनाई खाए खोई तो ओकरे बुद्धि ठिकाने आई जाई ओकर। लेकिन भौजी कुछ बताऊ ताऊ जी ना। बैठ खटिया बैठ बिटिया, भूमि बैठा, खटिया बैठा, खटिया पर। मम्मी देखा बिटिया दुबराई गे बा, कमात धमात ना है। भौजी से कहू औ जिन, हमार मजा लेई भौजैया बड़ा, बहुत मजा लेई। कहू जिन मम्मी, भौजी और भी होत ही जानत हूँ। का रे बहिनी, तोर गहन वहन तो ना लेहेस? नाही मम्मी, गहन वहन मत, ओ जवन हरवा चढ़ाए रहू है, हाँ। उ हरवा मांग टिकवा लइके भाग बाटे है नदी गाड़ा, हाँ। और बाकुल बाटे रख के आई ताला वाला मार के। कहाँ रखे रहू? तालवा मारे रहे मम्मी, हम ना जानत रहे मार दे, उहे गदवा के निचवा चबिया रखे रहे, निकाल ले। अरे मोरे बाप रे बाप, कुल निकाल लेहेस? हाँ, निकाल ले, पैसा कौड़ी ना देत, बिटिया दुबरान चली जात बा, देख ला। अरे राम रे राम रे, का करी हम, कैसे हम करी ओके तोहई हम, हाँ? कौने घरे करी तोहई हम? हम तो कहे माई हमार करे बा, बड़ा नीक करे से, बहुत नीक घरे कह दे बा। माई गए रहे है, बहुत नीक के हमार सेवा सत्कार कुल करत रहीन सास उस। अच्छा। ससुइया, अच्छा, बोला। ससुइया अलगाई दे समय। उहे तब से, जब से अलगान बाटी, तब से आवत पी पी मारत है। अरे बाप रे बाप, अब हम ना बिदाई करब बिटिया ओकरे घरे। खाए ओए बैठी त थरिया खींच लेत है, ना खाए देत। ए पतोहू, पानी नहीं लेके आइबू, हमार बिटिया आए कब के? अबे तू निकालू नहीं? आय? माई बताऊ जिन भौजी से। का अम्मा? अरे पानी लेके आइबू, हमार बिटिया कब से आइबे? बताऊ जिन। अच्छा, तोहर लगे पहिले फोन केहे रहन का? हाँ। बताऊ जिन। सबेरवा कहे, लेकिन बताई ना कुछ, तो अबही बतावत है, ये पूछत है तब। बताऊ जिन, मारो रे हैं, मजा ले। आवा। पनिया दा हमारे बिटिया के। अरे राम रे राम। और दीदी बाटू भले? हाँ भौजी भले है। ला पनिया पी ले। पियत है, रख दा। और बतावा हाल चाल ठीक बा ना? तोहार हाल चाल तो बड़ा गड़बड़ देखा दीदी। कैसन भौजी? कुछ तो ना गड़बड़ बा, ठीक ना लागत है का? तोहे लागत अबे त ससुरोई में है क्या, कैसन मुड़वा तोपे हऊ? अरे तोपे चली जा, तोपे है। कैसन हरदम फोन कइके आवत रहू, आधा पाती सबकी ऐसे चली आई हो। ऐसे हम बैठी मन में आस हमका ऐसा चलावा माई किहाँ चली, नेटवर्क ना रहा मोबाइलिया में हमरे। और तोहरे बिटियो गोड़वा में चप्पलवा का भा? चप्पलवा ही कतौ उतारे होई, होई कतौ। कहाँ उतारी है एंजल बहिनी? मामी है। अच्छा। और बतावा? ठीक ठाक बा। नंदोई कैसे है? ठीक है। गए रहन ड्यूटी, हम कहे आज जाब अपने माई किहाँ, हम तनी माई से मिले उले आई। और बताओ भौजी, भैया कैसे हैं? भैया तो ठीक हैं, तो तोहार बेगिया का हम मिठाई उठाई लिया आई हो, चट लड़किया हम लखत होई। बेगिया हो बाबा, दूसरी कपड़ा लिया रहे, सोचे रहे कि मुआ मेवा साहु के यहाँ से मिठाई लेबे। हाँ। तो हमरे भौजी के तो स्पेशल मिठाई पसंद बा, तो मेवा साहु दुकान ना खुली रही, तबे ना लिया है भौजी। भौजी बिना जरा ही रहे, तोहरे धुआं ही फूटा रहे। ऐसे काहे कहा? तू तो खात हू स्पेशल मिठाई, तो स्पेशल वाले दुकानिया ही ना खुली, मेवा साहु मिठाई स्पेशल होता, उनकर खुले ना रही। अरे हे, अपने माई बिना जरूर गठिया आई होबो। का गठिया है माई बिना? हमका बिना दुकनिया ही बंद रही। अच्छा, एक बात बता, भैया कहाँ गए? गा होइहैं कतौ भैया, भैया पहुँचते मार पूछने आवत हऊ। ए नाते पूछा थी, भैया के भेजवाई पूछ ले, मेवा सब जानत हऊ, ये सम्मत भैया काम धंधा नाहीं चलत बाटे, बहुत परेशानी बाटे। ये तोहरे माई दवाई दरपने में एकदम खुदे परेशान है, तो हऊ चली आऊ। चला ठीक है भाई, आऊ। काहे बाबूजी, तू अपने नैहरे ना जातू? तू नैहरे जातू तो अपने भाई के बोझ होबू, एकर मतलब। ए सम्मत तोहरे भैया काम धंधा नाहीं चलत बाटे, ही ठालम तो हऊ आई गयो। जानत हऊ साग सब्जी केतनी महंग बा। अरे का भौजी, ऐसे काहे कहत हऊ? अरे हमारे बिटिया के दबाई गयो तू, हमारे बिटिया के तू दबाई गयो, काहे के? अरे तोहार बिटिया आई तो खुश हमार बिटिया आई बाटे, हमारे बिटिया के देख के दबाई गयो तू। हाँ। हाँ। तू ना केहू के बिटिया है, हमारे बिटिया के देख के दबात हऊ। अरे हम बिटिया है, हम लेके जाई थे, ऐसे नाहीं आई तनकी। हमारा बिटिया लेके आए बे। लेके आई। हाँ, तब का तोहरी की नाहीं? लेके तो आई है। और तो झगड़ा करे लागिन। का देख के करे रहू बियाहवा, ई त हमें लागत तोहार पेट कटते होई, खाए के ना देत होइए भर पेट। अरे हम का बताई हम। खियावे? हाँ? हाय, जब तक, कब तक खियाइबे? अगर हमें लागत माई पेटवा काटत बिटिया के माया दूसर होत है, पतोहू के माया दूसर होत है। माई हमारे यहाँ दुबरा ये रे मोरी माई, सही में पेटवा काटत तो माटी छोड़ दे तोहरे माई के। अरे अरे का हमरे बिटिया झगड़ा करे लागू तू बहिनी पहुँचते। अरे का पतोहू, ऐसन का करत हऊ तू? जब तोहार भला भाई। बिटिया के जाए बहुत तोहरा सहूर है। हमरे तकलीफ बा, हमें कहा था हमरे बिटिया के। हमरे बिटिया कहा था बहुत तकलीफ बाटे, हमरे बिटिया कहा था तू। हाँ, हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। अरे मर जा तू ना। अरे मरत तो बचबै के। हो तू डाइन हो, हमार माई कहा था। आला पनिया पी ले मने। अरे चली जाऊ अपन पनिया, ठीक बा? हमार बिटिया पानी न पिए, हमार बिटिया तू अपन पानी धरे रहा, हमार बेटवा आज पानी पिया है। सोन पापड़ी जानत हूँ, 80 रुपये किलो बा, धन ढकेल दू, एक छिड़के नाहीं हो, लेके नाहीं आई हो। ओसे बढ़िया खाई त ठीक बा। अरे केतना हमार बिटिया लेके आवई, तोहार पेट भराई, केतना लेके आवे हमार एकदम से है छुटाई बाटू, तोहार भराई वाला ना है बा, केतनो भर दे। तोहार माई यहाँ नहाए के लुगा छोड़े हैं, कचार नहीं आवा, हमारे लड़के ने बस साफ कर दे। हमार माई बाप अपने माई कचारब। नहीं, हमारे माई बाप अपने माई कचारब, लेकिन तोहरे लड़ियन के ना कचारब। इतनी बड़ी काहे हमार बिटिया कैसे कचरवावत हऊ? तोहार नौकर हऊ हमार बिटिया? हाँ? धान सटके है, बन्ने थकिए है, कचार दही का होई जाए। हमार बिटिया कुल कह के आई बाटे हऊ। आज पहुँचते बा, तब से तू लागू बोले। हाँ? कैसे हमार बिटिया रहे तोहरो संग? ससुरे में जरते बाटे, नैहर में जरई। आय माँ। ससुरे में जरत है? अरे नाही, जरत नाही है, मान ला ठीके ही है नोन। जरत कैसन बोल अब्बई बनवत हऊ? हमें लागत बा कौनो गड़बड़ी बा। नाही। मारे और इतना का हो तोहर दुल्हवा? बस तोहर लागत बा, देखा एकदम ठीक ठाक है, देख ला कौनो ओरी से लागत बा मारो तो खाए। नीके ही हमार बिटिया। दम ना गया, बन के गए रहे, बैठे बैठे खात रहे। तब? चुचुक गइन। हाँ? अब का होए तब? तू फुलाई देबू का? तोरी नहीं बैठ के ना खात रहे, करत रहे, खटत रहे हुए, अब तब चुचुक गए। तू तो फुली हो, बैठ खात हुई थरिये भात। फूल के तापू नहीं ऐसे गई रहू, और पचा कावत हो, देखे के बाद अरे हमारे बिटिया झगड़ा जिन करा, हमारे बिटिया झगड़ा जिन करा, समझू? न तोहे फरके कह देबे, तू जा यहाँ से। हमार बिटिया रहे हमारे संगे। बिटिया पोए तू खाबो? हाँ, खा, बिल्कुल खाबे। हाँ, हमार बिटिया रहे खाए। तोहे न रहे देब हम। तू जा पहले, तू नैहरे। हमार बिटिया यही आवे, तू जा नैहरे, हमार बिटिया रहे हमारे संगे। तोरे बेटउआ के लइ जाब, जात नैहरे। काहे बेटउआ के लइ जाबू? अकेले जाब का? काहे बेटउआ के लइ जाबू? जैसे अकेले, जैसे अकेले ये भभात का है ना, वैसे वो अकेले जाबा। तब का करबू? भभात किया है, ढेर बोला। भभात ना है, अपनो साइकिल ला ले चली जाओ, ले जाओ। अब ना, हमार बिटिया के कर है खड़ी बा। अरे खड़ी बाटे, हमार है, हमारे बेटवा का हो गई, हमारे बिटिया का हो गई, एको पाए रहू साइकिल वाइकिल, हैं? एको साइकिल पाए रहू, कुछ पाऊ, कुछ देखाऊ, हम पाहुर मंगा के मलहनी से बाँटे रहे, एको रहा तोहरे से लगे कुछ आए रहा, आहुर पाहुर कुछ लेके आए रहू। लेके आए ना रहू। चारों ओर तो तोर हम मार ले गए रहू, तब टहुक्का गावे लागू पहुँचते। सुने हैं कुल तोहार का सुनू? सुनू, का टहुक्का गावे? कहिन है, बताओ जिन, कहिन बताओ जिन, भौजी। कब कहिन है, कब कहिन है? कब कहिन है? ऐसे झूठ बोले बिना हाउ तू। बात जिन बनावा। हमारे बेटवा झगड़ा लगाए लगाए हमें मरवाइबू, गरिवाइबू। एका खूब सोच लिहू तू। हमारे बेटवा झगड़ा लगाइबू तू। आए रहू बियाह कुछ ना लेके, आरू भैया से गाड़ी कुछ ना लिया रहू, कुछ ना लिया रहू। हाँ? एक कौड़ी के सामान ना लिया, एक कौड़ी के सामान ना लिया रहू। हमरे नैहर चाहे जितना आ जाए, तू अघाबू ना बूढ़ा, कतई काहे ना अघाबै, ना अघाबै। पहिरत बाटू, झुलावत हऊ। इनकर हरदम तो अपन अरे, हमारे बिटिया का मारा जी। ऐसे ऐसे ढकेला जी, ढकेल दे, भंगिया। हमारे बिटिया का मारा जी। नहीं रहू। और सोनवा कुल पहन के रहो, कैसे इलट गिलट टांग के आई हो? अपन रखे तोरी नहीं, पितरी के लटकाए ना, सास के पेट काट काट ना हम बनवाई के रखी। हाँ? हमारे बिटिया के ढकेला मारा जिन, जाहु नैहरे पर मार। जैसे तू बच जात, वैसे तोहार बिटिया बच जात। तू बच जात हो, जे बच जाते रहू, तबे तो आइयो तू बच जात हो, तू बच जात हो, कुल चोरी चोरी मंगाई मंगाई हमारे बेटे। पाप है, पाप है। तबे बोल नहीं पावत हो, तबे। हमारे हाँ, जाना तो ढेर बोलत, इतना समझ ले। ए माई, एके पठाई दे, तू एके अपने नैहरे चली जाती। जाते ना बहनी, जाबे ना करते। जाता ही नहीं, चढ़ी जात। तू सोचत हो हमार ठेकान जैसे ना है, वैसे ना हो जाए अपने नैहरे कहवा में ठेकान ना बे। जात ना कैसन बहनी। ठेकान ना, अपने घरे दुआरे आई ठेकान ना बे। घरे दुआरे आई बाटी, न साइकिलिये देखे ले आए बाटी, न बैगिये ने नहीं, और यहीं रोप रोप खाए रही, ऐसे बन के गए रही, और गल के चली आई नम के बस नहीं आई। चला तू तो फूली आऊ ना हमरे बजाय। तो बजिंदा हवाई की हो, हमरे बिटिया से बाजत हो, पहुँचत देरी ना बजाहू लागू। ओइसे तोहार बिटिया भाई ब्या। दुनिया के भौजाई हई ना, आवत ही ननद, आवा बहिनी, बैठा, दाना पानी पूछा, फिर लिया या दिन गरम सेवा सकता है कर। तू आउ तो उता मन बजता है हऊ, भौजाई हऊ दाई। दुनिया के बात जिन की हो, दुनिया के नंदे के ना बोलेरो पठाई जात है, बर विदाई से लाछा ओछा लाद ओद के, आटा पिसान लेके आवत है, छछूंदर साबुन लेके आवत है। तू लेके आवत हो? तू केतना लेके आवत हो? माई बतावा तो बतावा। हमरे जौन रहत लेके आई थी, कुछ नहीं हो, तू कभौ ना तू हमसे अघाबन करबू। गाय लियाए, भैंस लियाए, कुकरी के पिल्ला तक लियाए। वह पिल्लवा लियावे ला हइये हो। ये पिल्लवा पिल्लवा तू मिला जुला, तू तबे लियाए रहू। छेड़ लियाए, पिछवारे बांधू लगाए, दूध पीने आवत रहू। हाँ, वैसे अरे चलो, हुआ छेड़ी की नाई बटवाई की। पानी मिलाई देत रहू, बाकी दूधवा निकाल लेत रहू। छेड़िए की नाई बटवाई की हो। हाँ? झगड़ा करई आए है, हमार बिटिया आई तो झगड़ा करत है ना। चोराए चोराए साड़ी, लुगवा, कपड़ा धरे होई हैं। देखत हऊ एक नेवता जहाँ पर कहे बचवा दुई साड़ी लेके आए, वहीं दुई करत। तो एक है, एक बड़का नेवता भी ने चोराए चोराए तो भात भात का पहिरत हऊ, हमारे बेटवा कमाई देत है। हमरा माई चोरी लगाईबू तू। तोहार माई कुल चोराए चोराए हमरे ओनही लिए हैं, चोराए धइ ले हैं तोहे भी ने। हाँ, तू मारा ना जौन लाग खटिया पर से ढेंगलाई जाबू खटिया के नीचे। अरे बिटिया जाए तो तोहू के मारे लागे हो। माई हमरा ना रहे, केतना लड़त होई। अरे बहुत लड़त है बिटिया, बहुत हमें खावा के ना देते। कहते भैया से निकाल देने के। ये कुल कैसन नाखून नाखून लग के बाटे यह कुल या। कहाँ नाखून लाग बा, जाना ना, ठंडी के मौसम बा, देह उसर गया था। तोहार दुल्हवा मारे का लागत है? छुआ हुआ जिन हटा, नहाए धोए ना हुआ, ऐसो कर जाऊ से, साउ छुई देते ना, मामो कर गया ये। हमार बिटिया तो है तनी सुंदर बा, आ तू मारत हऊ, मलछिन बनाई देत हऊ, आई के हमार घरे के सिंगार बिगाड़ देहू। ए बूढ़ा, तो हऊ सिखवे में पड़त हऊ, मैं पोल बनवत हऊ, डंडा ही डंडा मारे हन, हे गोहिया ही उगती बा। कौनी ओरी? चली गया बा। कौनी ओरी? ए देखा, गटइया पिठिया में। नाही, गोहिया नाही उल्टी बा। ऐसन छटकत है जैसे मच्छर काटत है। मच्छर तो करता ही बाटे, तोहरे का काटे? मच्छर कौनो मच्छर कम बाटू। जस लेबू तो लागत है 15 सुई बिना ठिकाबो न करे। पावत हऊ, भात भात के पहिरत हऊ। तोहार माई रची पानी में ना मुँह देख के ले, देख ल कैसन बाटी, सकल न सूरत न। अरे हमार बिटिया, हमारे बिटिया कैसन मुँह बा देखा। हमारे बिटिया के मुँह देखा कैसन बा। आपन मुँह देखा, हमारे बिटिया के देखा। बूढ़ छेड़ी मिलाई ला या मिलाई ला। बूढ़ छेड़ी है। हाँ, आ तू तो हऊ तो ऐसे बाटू, करिया छेड़िया, समझ की नहीं। हाँ। जैसे बोलत हऊ। हाँ। अब बहन कही जाब राशि अम्मा कुकुर डांट दिया तो अम्मा के बोलिए जरी जाए, बिटिया आए बस बम भई हैं, बोलत चली जात है। बोलब ना, हमारे बिटिया के चढ़त हऊ, खाना देत हऊ, पानी देत हऊ, हमें देते नहीं, हमारे बिटिया को ना देत हऊ। हाँ, कवन अथुआ बा तोहर लिया, कौन फायदा बा हमें? जैसे कुकुरी के पिलाई लागत ही नहीं। हाँ, हम तो लिया, हम तो जाने। मारे तो हाँ, तोहरे माई बत्तीसी झर जाए। अरे बिटिया जाए दे, अरे, अरे बिटिया, अरे जाए दे, अरे मेरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे हे बिटिया, अरे जाए दे, बिटिया जाए दे। अरे बाप रे, अरे हमारे बिटिया के मान ना आवत, अरे बप्पा रे बप्पा, हमारे तो हमारे भाई के, हमारे बिटिया के अब बूढ़ा तो हम तो नीचे लगाई दे, बताई देत है। हमारे बिटिया के मारे, ए पंचा, तनी सुना है, देखा, हमहू के मारन, हमरे बिटिया के। दहाई पंच की। अबे पंचक बोलावत अच्छा था तू तो। आवा पंचा, अबे देखा। पंचक बोलावत है। हमरे पंच आवा, हमरे बिटिया के मार नावत बा, हमहू के। जौने हाथे गोड़े आए है, वही हाथे गोड़े हिला के चले जाए, ना जा, तोरे घरे दुआरे अपने माई के लगे आए है। हमरे लगे तो चला, 20 दिन गोबर धरे पास एक काम नहीं करब। हमार बीच गोबर ना पाथा आए। तब का करी, तोहर बिटिया आए फूले बैठे? हाँ, बिल्कुल बैठे। पटबे क्यों बैठा हो जाए? बैठाई ना है। हाँ, हो, ऐसे फूले बैठाए रहो, तब भाग भाग कुछ न देबै, तोहे कुछ न देबै। न खेत देब, न कियारी देब, न घर न देब, दुआर देब, जहाँ मन तहाँ जा। एक साल नाहीं भे बियाह बा, गई है, एक छिटकाव लेके आई है। और का तोहरी नहीं है, हमार माना तो तब हमरे बाए तो ऐसे रहबू, बझनिए रहबू तू, तोहरे तो होबे न करी है। ऐसे रहबू, हमरे बिटिया के दिल जरा ऐसे तो। लागत बा फोनो कइ देन, पूछे बिना पहुँचू कि ना बिटिया। हाँ, फोन करथन, चार चार गारी देबे करे। बाद में बतियाई। पापा तो फोन करेन बहिनी। पापा के माई। नाती ने तेरुआ कुल आई गए। इतनी महंगाई बा, कौन जरूरत लड़किया के बाटे? हम अकेले रहा बहुत बा। कह दा हमरा होता ही ना बा। अरे कैसे ऐसे कह दे, हम होते नहीं आई तो है का? अरे का छुपावत बाटू? चुप रह, बैठ। हाँ। आज उस तोहरे जांगर होई जाए। 8 बजे रोज सोए के उठत रहो। हाँ, बिल्कुल जो उठत रहे, वैसे उठबई करब अब, औरो। बनावा खियाऊ तब अपने बिटिया के। अरे बिटिया, चला, चला, तोहरे पहुँचाई दे, रहाई न दे। हम वहीं के रहाई दे, तो वहीं के रहाई दे बिटिया। उठ बहिनी, चल, पानी, पानी दे। चला बहिनी, चला। चला बिटिया, चला, ले जा अपन पानी। चला। फेंक दे बिटिया, मिठाई लेके आ रहू खाए के। मिठाई का लिया तो एकदम तोहार माई है ना, तबे तक पुजाई लो, ओकरे बाद ना ये पानी पाई जाओ ना, परछाई पाइबो के होके। मिठाई का लेके पानी पिए बिना बर रहे हो ना। हे, हे, पियाओ लड़की। चला बिटिया, चला, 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 अपन बिटिया लेके चला। कर के ठिकाना लगे। चला, चला बहिनी, ना देखा, आज बिटिहनी होई गई है, आज इनके दम होई गई बाबू के, जोश आई गई, देखा। चला, पहुँचाई दे, चला। चला बिटिया, चला। ए, सोटिया के ऊंचाई मन कर तो सोटी लगाए बढ़िया। चला बिटिया, चला। चला बिटिया, जाए दे। हमारे बेटा बैठो जी, ना टांगे थे खींचे। बैठ बिटिया, बैठ, का करी? उगरा पाल देत है, वही सो।